अरे बहिनी, घरा में बाटियो? घरा में आए के जिज्जी कहत है, घरा में बाटियो? देखत है कबूतरी के मम्मी कि सबके घर में गोझिया गुलगुला आजे से छनात बा, तोरे घर में ना छनात बा? नाही जिज्जी, आज नाही, बिहान हम बनाइब। वैसे कबूतरी के मम्मी, बिहान तोहरे घर में काव काव बनी? बिहान तो गोझिया गुलगुला ठोकवा ई कुल बनबे करी, अब पूड़ी बनी और कटहर के सब्जी तो जरूर बनी। तू कटहरवे खाए लायक है कबूतरी के मम्मी, काहे कि तोहार मुँह तो कटहरवे के नाईं बा। वैसे बिहान तोहरे घर में काव बनी जिज्जी? अरे बहिनी, अब का बताई तुहें, सोचे रहे बिहान मुर्गा बनवाइब, लेकिन हमार मनसेधू अपने जिद पे अड़ा है, नाही बनवाइब तो बिहान मटन बनवाइब, नाही तो कुछ बनवाइबे नहीं करीब। और उहो 1 किलो 2 किलो नाही, पूरा 5 किलो। सबेरे खाइब, दोपहर के खाइब, साँझ के खाइब, रात के खाइब, उठत बैठत खाइब, सोवत के खाइब, जौन बच जाई बिहान भर बासी खाइब। अरे फगुना के दिना फगुनाइला हो मोर डराइबर सजनवा, फगुना के दिना फगुनाइला, एने ओने रंगवा लगाइला हो मोर डराइबर सजनवा, एने ओने रंगवा लगाइला हो मोर डराइबर सजनवा, फागुना के दिना फगुनाइला, एने ओने रंगवा लगाइला हो मोर डराइबर सजनवा, एने ओने रंगवा लगाइला हो, एने ओने रंगवा लगाइला हो मोर डराइबर सजनवा। भैया बहिनी, सबसे पहिले आप सबके होली के बहुत बहुत बधाई। हैप्पी होली। कैसन गोझिया छनान बा, तनी कमेंटवा कइके बतावत जइहें। वैसे तो भैया बहिनी होली बिहान है, लेकिन गोझिया हम आजे छान के धइ लेत हई, काहे कि गोझिया बनावे में बहुत टाइम लागत है, यही लिए आजे छान उन के धइ लेत हई। गोझिया छान के आज छुट्टी पाए जात है, अब काहे कि उ कुल आज बनाई देब ना तो बिहान खाए लायक रहबे नहीं करी। देखो बहिनी, केहू तो हमरे करवैया हइन नहीं, एक ठू हमरे जेठानियो हइन, तो उ आपन अलगे बनइहैं, हम आपन अलगे बनावत हई। तब जब हम कुछ कमवा आज अगड़ाए लेई, यही मारे गोझिया आजे हम छान के धइ देत हई। छोटकी, ए छोटकी! का रे छोटकी, तो हम कब खानवा वानवा बनाई? देखत है हम यहाँ बैठ के गोझिया छानत हई, तू ईंटा जोड़ ओड़ के ना खानवा बनाई सकती हो? काहे हम ईंटा जोड़ के खाना बनावे जाई? तै काहे नहीं ईंटवा जोड़ चुल्हिए छेकाए लिहिन, ताकि हम खानवा वानवा ना बनाई पाई। होली है बिहान, गोझिया छाने आजे बैठ गईन। आज ना छानी तो का बिहान हमार गोझिया तू छनवाए देबू? काहे के हम तोर गोझिया छनवावे जाई? तोर गोझिया हम छनवावे बैठी तो हमार खनवा के बनाई? छानत है गोझिया तो हमें छाने देव। जल्दी करो, 14 घंटा से गोझिया छानत है। अरे हमहू के खनवा बनावे के बा। खनवा बनावे के अगर तोहरे इतने चिंता रहते ना, तो सबेर में उठ के पहिले तू अपन खनवा बनाए सोई है, तो चुल्हिया खाली रहत, अपन गोझिया बनावे बैठ गए। तो कहिया हम 5 बजे सोए के उठे है, तबे आदत बनाए लो सबेरे सबेरे उठे के। नाई उठू सबेरे सबेरे छोड़ दिए। बिहान अगर सबेरे सबेरे चुल्हिया छेकाए के बैठू, तो धई के चुल्हिए फोड़ देब। तनी चुल्हिया फोड़ के देखाओ। चुल्हिया पे बड़ा हक जमावत हियो, जैसे लागत है चुल्हिया तू ही बनाए हो। अरे चुल्हिया हमार सास बनाए के, चुल्ही बनाओ ना। तोर सास है तो हमार सास ना है? और केतनी देरी लागी बनवे में? बनवे में अबहिन टाइम लागी। अरे घरा में केउ बाय? तुहू ना जिज्जी गजब के मेहरारू बाटी। घरा केस बहिनी तोहरे देवरानी जेठानी में झगड़ा होत बा। अवजिया बहरवा तक जात रहा, यही मारे दौड़ के आहे देखे। आए बहिनी, बिहान होली है, होली कुछ तैयारी वैयारी करबू कि दिना भर लड़ाइए झगड़ा में बिताए? बिहान होली है, के कहे होली की तैयारी करे के, तोरे लोग के लड़ाई झगड़ा करे बैठी गयू। जिज्जी, होलिये के तैयारी तो हम करत हई, देखत ना है गोझिया बैठ के छानत हई। हम्मे गोझिया बनावत देखिन हमार लगावत हई। अब तू ही बताओ जिज्जी, 14 घंटा से छोटकी चुल्हिया छेकाए के बैठी बा, तो हम कब आपन खनवा बनाई? तनी पूछो तो जिज्जी, 14 घंटा होइ गए, अबहिन 2 घंटा नाही है। 14 घंटा से हम चुल्हिया छेकाए के बैठी हई, 14 घंटा होइ गए। ऐसन हम ना कहत हई, तोहार देवरनिया कहत बा पूछे के। पूछ लिए छोटकी तोर होई के, बिहान तोरे संगा होलिया खेले हम आइब, गोझिया हमरे लिए बचा के रखे। गोझिया चीख के देखी का कि कैसन बनाए है। आजे कैसे चीख लेबू जिज्जी, बिहान के लिए बनवत हई। बिहान होलिया के दिना रंगा खेले आइब तो वही लागे चिखाए देब कि कैसन गोझिया बनाए है। अब बड़की होलिया के लिए तय का बने का करी, जब चुल्हिया खाली रही तब ना। देखत ना है चुल्हिया छेकाए के बैठी है तो बनाइब कब हम? ई बनाए के हटाए तब चुल्हिया उल्हिया पोत के बिहान के लिए हमहू कुछ बनावे चालू करी। वैसे का बनैबू? का बनाइब का? हमहू गोझिया ओझिया छान देब। अब ये देख, हम गोझिया बनावत है तो एहू गोझियवे बनइहैं। नकल करत हैं जिज्जी हमार जेठानी, जौन हम बनाइब उहे वहू बनइहैं। हाँ, काहे नाही, काहे नाही? जेकरे जेकरे घर में गोझिया बनत बा, सब तोरही तो नकल करत हैं। अरे, होली में मनई गोझिया गुलगुला ठोकवा ना खाई तो कब खाई? अरे लोग, गोझिया गुलगुला ठोकवे में रह जाइबू, बिहान तो हमरे मुर्गा बनी। का कहियो जिज्जी, तोहरे मुर्गा बनी? और नाई तो का, हमरे मुर्गा बनी। आ उहो 1-2 किलो नाही, 5 किलो मुर्गा बनी। सबेरे मुर्गा खाई, दुपहर। अरे उठत बैठत सब समय खात रहिब। इतना जान लो, दिना भर हमार मुर्गवे खात खात बीती। कहि दिए ही अपने मनसेधू से, जहिया 5 किलो से कम ना आवे चाही मुर्गवा। तू दोनों देवरानी जेठानी आपस में खाई। अरे रंगा बरसै भीगे चुनर वाली, रंगा बरसै वाली, रंगा बरसै, रंगा बरसै भीगे चुनर वाली, रंगा बरसै, रंगा बरसै भीगे चुनर वाली, रंगा बरसै। सोने के थारी में जवना परोसा, अरे खाए गोरी के यार बलम तरसे रंग बरसे, अरे खाए गोरी के यार बलम तरसे रंग बरसे, रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे वाली, रंग बरसे। सबसे पहिले मेरे प्यारे भाइयों और भाइयों के बहनों, आप सबके होली के बहुत बहुत बधाई। ले, बढ़िया से मन जाई हमार होली। बिहान होली है, अई दहिजरू क नाती आजे से पी खा के भुइयां में लोटत हैं। अरे का हो ए बिट्टी के पापा, ई का आपन हुलिया बनाए के रखे है? मौसी जी नमस्ते, तू कब आयु? हाँ? दहिजरू क नाती तुहें भगवती धरे, तुहें मनावे देबो कि नाही? ई आपन का हुलिया बनाए के रखे है? अच्छा अच्छा, तू हमार मेहरारू है, लेकिन चेहरवा देखे में जैसे मौसी के नाई लागत बा। बिहान होली है, तू आजै पी खाए कुल पैसा उड़ाए देबो। सबके घर में गोझिया गुलगुला देखत हई बनत बा, तो हमरे घर में होली में कुछ नाई बनी वनी का? कहिया है होली? दहिजरू क नाती पिए खाए में तुहें एतनो नाई होश बा कि बिहान होली है। बिहाने होली है, सरवा कहीं के कैसे इतनी जल्दी आइ गए? हे भगवान, हे भगवान, उठाए ले, उठाए ले। उपरा उठावे के नाय कहत हई, इहाँ से उठाए के हमरे घर में पहुँचाए देव। काहे कि चार मनई देखिहैं तो होइ जाई बहुत बड़ी बेइज्जती। अरे काहे हमार बेइज्जती करवावे में लाग है? सबके घर में बिहान हलुआ, पूड़ी, कचौड़ी, गोझिया, गुलगुला, ठोकवा कुल पी खाए के यहाँ घुरचत हइन। एतनहू ना इनके होश बा कि के मेहरारू है, के मौसी है। मेहरारू के मौसी बतावत हइन। का हो, यहाँ से उठ के घरा चलबो? बिहान हमें होली होली मनावे देबो कि नाही? बिहान होली मनी, ऐसे पी खा के पड़ा है और कहत हो बिहान होली जम के मनी। तू पहिले घरा चलो तब वही लागे बतावत हई। नाही, तू पहिले हमें यही बताओ तब घरा चली। बिहान तू काव खइबू? बताए तो रहे तुहें, कै दाईं बताई? कहे रहे ना कि होलिया के दिना 5 किलो मुर्गा लाई दियो। ले, अब कह दिहू ना छोट बतिया, तू 5 किलो मुर्गा लेके आवे कहत हऊ, हम तुहें 5 किलो मटन लेके आई बिहान। हाँ? कहाँ से बोलत है तनी देखी तो, मुँहा से कहत है और कहाँ से कहत है? तुहें खाए से मतलब है कि दमवा जाने से मतलब है? अगर ना बिहान 5 किलो तुहें मटन लाइके दिहे तो हमार नमवा बदल दिहू। तब आपन नमवा अगवे से सोच लेव। अरे माई रे, हम तो सबसे कहे बिहान हमरे मुर्गा बनी, ई तो मटन बनवावे कहत हइन। देखो आज पी लिहो, पी लिहो, लेकिन बिहान होलिया के दिने पी के ऐसे ना घुरचियो। नाही, बिहान हम हथो अस ना लगाइब। दहिजरू के नाती किरिया खाए के बाद अपने माई के किरिया खाओ, अपने बहिन के किरिया खाओ, हमार किरिया काहे खात हो? तू सीधे सीधे उठ के यहाँ से घरे चलो। घरही में तो हई, और कहाँ हई? तू दहिजरू के नाती यहीं पड़ा रहो, जब तोहरे होश आई तो घरे चला आयो। कबूतरी के मम्मी, ए कबूतरी के मम्मी। अरे बहिनी, घरा में बाटियो? घरा में आए के जिज्जी कहत है, घरा में बाटियो? अरे समनवे तो देखत है कि घरा में बाटी कि नाय बाटी। देखत है कबूतरी के मम्मी कि सबके घर में गोझिया गुलगुला आजे से छनात बा, तोरे घर में ना छनात बा। वैसे कबूतरी के मम्मी, बिहान तोहरे घर में काव काव बनी? देखो जिज्जी, बिहान होली है, बिहान तो गोझिया गुलगुला ठोकवा ई कुल बनबे करी। अब पूड़ी बनी और कटहर के सब्जी तो जरूर बनी। तू कटहरवे खाए लायक है कबूतरी के मम्मी, काहे कि तोहार मुँह तो कटहरवे के नाईं बा। वैसे बिहान तोहरे घर में काव बनी जिज्जी? अरे बहिनी, अब का बताई तुहें, अपने जिद पे अड़ा हैं, नाही बनवाइब तो बिहान मटन बनवाइब, नाही तो कुछ बनवाइबे नहीं करीब। और उहो 1 किलो 2 किलो नाही, पूरा 5 किलो। सबेरे खाइब, दुपहर के खाइब, साँझ के खाइब, रात के खाइब, उठत बैठत खाइब, सोवत के खाइब, जौन बच जाई बिहान भर बासी खाइब। तू कटहरवे खाओ, कटहरवे खाए लायक बाटिउ। जा देखि आओ केकरे पेड़े में कटहर फरा बाय, ताक तुक के देख के तू कटहर लेके चली आओ, काहे तोहरे पैसा बाय ना कटहर लावे के। अच्छा कबूतरी के मम्मी, तब हम चलत हई, बहुत देरी होत बाय। बाप रे बाप, मटन इतना महंगा है कि मनई मुर्गा मंगाए खात है। जिज्जी के पास इतना पैसवा कहाँ से आए गए कि मनई 1 किलो 2 किलो मटन नाय खाए पावत, 5-5 किलो मटन मंगवावत हईन। तनी बिहान चल के देखे के पड़ी। जोगी जी धीरे धीरे, जोगी जी वाह जोगी जी, नदी के तीरे तीरे, जोगी जी वाह जोगी जी, जोगी जी कोई ढूंढे मुझे अपने सजनवा के, जोगी जी ढूंढ के ला दो, जोगी जी वाह जोगी जी, मिला दो हमें मिला दो, जोगी जी वाह जोगी जी। अरे दहिजरू के नाती, जल्दी अउते बजरिया कइके, कब से गए है बजरिया? बताओ बहिनी, कब से गए हैं बजरिया करे, अबहिन तक अइबे ना कीन। यहाँ कुल तैयारी कइके हम बैठी है, जैसे लइके आई है झट। जिज्जी, तोहरे मुर्गा बनत बा, कहाँ बनावत है तनी हमहू के देखाओ। बन वन गए कि अबहिन नाही? मुर्गा नाही जिज्जी, मटन बनई है, और उहो 1 किलो 2 किलो नाही, पूरा 5 किलो बनई है। जिज्जी हमरे घरा गए रहिन तो कहत रहिन कि हम मुर्गा बनवाइब, और तुमसे कहिन कि मटन बनवाइब। इहे समनवे तो बैठी हैं जिज्जी, पूछ लेव, अगर हमरे बतिया के ना विश्वास होए तो। का हो जिज्जी, कबूतरिया के मम्मी का कहत बा, तू मटन बनवावत है? और नाई तो का, मुर्गा के प्लान कैंसिल होइ गए। सोचे रहे मुर्गा बनवावे के, हम मटन लाए देते, 5 किलो मटन बनाए ना हो। 5 किलो मटन? अरे माई रे, नजरावत है का बहिनी? अब तो लोखर धिके के हमें छौंके के पड़ी। जिज्जी, तनी हमहू के मिली खाए हुए के? अपने देवरनिया से गोझिया के लइके झगड़ा करत रहू और हमरे यहाँ आए हू मटन खाए। चलो ठीक बा, जब मांगते है तेक्का खड़िया देब खाए के, कहीं नजर वजर लग जाई तो हमार पेटवा पिराई। जिज्जी, तनी हमहू के दिहू। सबके मिली, सबके मिली, तनी सबर रखो, लेकिन सबके मिल के कमवा करवावे के पड़ी। ई नाही कि खाए पी के चलता बनियो। मोटकी, ए मोटकी, ए कबूतरी के मम्मी, तू मसाला पीसे बैठ जाओ, तबे खाए के मिली। मोटकी देख, हम मटर कहे रहे, मटर लेके आए गे, और वो छोड़ा ओड़ा के लेके आए है। ई का लेके आए है? अरे मोटकी, मटर लेके आए है, कहे रहे ना 5 किलो मटर लेके आई, तो देख छोड़ा ओड़ा के लेके आई, तोका छोड़ा के है। जिज्जी, खाली तू लंबी लंबी हाँके जाना थियू। अच्छा बा तोहार कमवा हम लोग करवाए नहीं, नहीं तो ये मटरिये खाए के देतियू। चल रे कबूतरी के मम्मी, हम लोग के घर में गोझिया गुलगुला बनत बा, जिज्जी के मटर उटर खाए दे, और नहीं तोका खाए को जाके मसाला वसाला पीस। ये मटरिया खाए खातिर आई का जिज्जी घर में? हमरे घर में कटहर बनत बा। का हो गए ये लोग के? मटरिया देखते ही लोग काहे भाग खड़े माई ले जाए? तू मटन लावे कह रहे हो कि मटर लावे कह रहे हो? कहीं तू पगलाए तो नहीं गए हो? कब हम तुमसे मटन लावे कह दिए? मुर्गा लावे के पैसवे नहीं, मटन चली हैं खाए। मटन खइहैं, उहो 5 किलो। कहियो आँखी से मटन मंगवावे। मनई के 1 पौवा 2 पौवा खरीदे में जान निकल जात है, और चली हैं 5 किलो मटन मंगवावे। तो कलिया का होई के कहे रहे हो? हमें का पता तू कलिया का कह रहे हो? 5 किलो मटन लेके चला आए। दहिजरू के नाती आपन दूसर नमुआ सोचे है। अब अगर ना सोचे हो, चलो हम तुम्हें बतावत हई। मारिन होली के सत्यानाश कइके धइ दीन, मटन के जगह मटर लेके चलाइन।